हे दुरदुरिया माई, हे अवसानिया माई, जैसे दक्षिणा, अरे दक्षिणा कहित है, जैसे हमारे दिन बहुरी वैसे सबके दिन बहुरे माई। अरे दक्षिणा के दिन का बहुरा, तहार बहुरा तो काहे दक्षिणा कहे लाग्यो? ये मुँहा से निकरि गए। हमने अपना बियाह करी, वो हमार दिन बहुरत ही। अच्छा तो का, हमरे साथे तोहरो दिन बहुरी के जानो। अरे जानत ही सब है, हम तो बड़े शौकिया में सोचे रहनी कि अवसाने में एक दुरदुरिया उरदुरिया चबवाए होई। बकिर तो केउ नहैले नाई रहा, केउ कहे भी रंगे नाई लगा है, केउ कहे बार धोए है, गीला है। सही कहू भौजी, कुल चीज शौकियरे राखे के चाही। ये तो टाइम से सुन तो लिहो सब है, अब चलो घरे। अरे ऐसा कैसे, मने हमार नवा नवा बियाह भा है, जौने नाते अवसाने में एक दुरदुरिया, में एक दुरदुरिया माने रहन, अब गइबू बजैबू नहीं, सब चली जाबू। हे, अब कहियो निरहू आई गई तब का होई? अब तो उहा वाली हाल है, ओखरी मा मूड़ परा है तो पहरुआ का कौन गिनती। ही ताव प्यास मा हमहू कई लिहन बियाह कि मने वैसन वैसन काहे कई डारिये, तो जैसे को तैसा कई दिहन। अब का करी, हैं, जौन लिखा रहा। तब और का बड़की जीजी, जतना लिखा रहत हो तने हुआ था, का पता तोहरा ऐसे लिखा रहा हो। ई कहाँ लिखा रहा था हो भौजी लोग? वो मन सब इहे कहाला हरदम लिखा रहा, लिखा रहा, का लिखा रहा था? अरे हमार कहे का मतलब बहिनी कुल लिखंती रहता तब होत है। अरे बहिनी बड़ा काज होई, घरे कुल काम परा है, गाय बजाइ लो हाली से ती सब है। हे हाँ हो कढ़ाओ, थोर थोर गाय लियो, सुबह होई जाए। चला हम कढ़ाई थे सब है गाओ। छम छम नाचती आवै अवसानिया माई, छम छम नाचती आवै अवसानिया माई। हे ई गानवा तो भुलाई गन, अच्छा दूसर गाई था। हम बालक नादान हे माई भगति न जानी, हम बालक नादान हे माई भगति न जानी। भौजी लोग कहाँ तोहरे लोग बालक हुओ? अबहिनी गाना हुओ हमरे लोग के जमाना का, और जैसे हमरे लोग के जमाना में गाए जात हो वैसे गावा जाई। आयो अब मना होई अपने जमाना। पूजवो न जानी माई अहिर्या बालकवा, हरिया दूधवा चढ़ाई सुबह शाम, हे माई भगति न जानी। हम बालक नादान, हे माई भगति न जानी। सबका सब है वैसा है यो। बहिनी जैसे गावा जात है गावे देतू ना टोकतियो। ऐसा जब पूजवा करत के कथवा जब कहे लागन तब्बो टोकियो है तो तू ही गाय दो बहिनी। भौजी हमरे ना आवत अवसाने माता गाना वाना। का करे केहू कहे? कहाँ कहता है? जैसन मन कहे तैसन गाओ, सुन लेब हमहू, जैसे वीडियो देखा ले सुनत हाँ। तो इतना बेकारो नाई गाई थे बहिनी जितना जानत ही। तो गौतियो नाई भौजी जैसन आवे। चलो अच्छा हम एक ठू गाई थे। पीपल का पत्ता ना तुअड़ा माली, ना तुअड़ा माली, वह हमारा हथी हमारा अवसाने माई। जाओ भौजी, तुहू बड़की भौजी होइ गई, जान पर जैसे कविता पढ़ देथियो। हे जीजी, ये तो बहुत टोकत ही हमरे लोग का गाय बजाई। जा भली भपना नाई कथू लाखी तो कहिया नाई। अच्छा चलो छोड़ा, हम कढ़ाई थे गाओ सब है। हे मैहर का मैया जरा मंडपा में आ, मंडपा में आ, दास तेरे दर्शन को प्यासा है माँ। सानिया माई गाना गाए जात है भौजी, हमें इतना तो हमहू जानी था। तो माता रानी गावे लागू, मैहर के मैया बोलावे लागू। चलो अच्छा हम गाई था, अब की जान लो के जाने नीके रहे। टूट गई चूड़ी कलैया में, कलैया में, बड़ा मजा आवे यहाँ बैठे में। भत्तरी के ई कौन मेर गायु, जय जनी हो तय रची हो। चलो हम गाई तोहर लोग पुरियाओ। हे काली माई, हमरे हिरदय में बास मैया काली माई। हे मैया सुरसती, हिरदैया में बास मैया सुरसती। बूढ़ा फिल्मी पर की गाना तना नीक गायन, हमार गनवा छिछियाई दिहु अपना बड़ा नीक रे घानियो। बहिनी भले कहा हमार पूजा पाठ बढ़िया से निबुक गए हो अवसानिया माई के, नाई तो बिलान रहा, केहू गनवे ना हुआ सहे। जान परत है जैसा जमानवा बदलत है वैसा गनमो सब है भुला जात है। हम तो दादा इतना गाना जानत रहन, इतना गाना जानत रहन, समय के साथे कुल भुलाते चली गए। अब हमरे होशिये ना रहत। उहे हाल हमारो है। अच्छा, ये कान खोल के सब है सुन लियो बाबू, अपने जमाना का एक गाना और गावे जात है, यो केहू जनी छिछियायो, छियायो ना। अब ही देख लियो गौवा मा तो इहे मेरा लापत ही सब माई का मामा दुर्गा पूजो जम। गाओ, गाओ, बूढ़ा नाई के छिछियाई, हम तो दादा चुप है। तोहरे ही लोग के आगे दुर्गा पूजा मा नाई गावे के मिलत पढ़ा लिखा का। माई के छकाई के बैठ जाबू, वही माइकी मा अपना ललाबू, पढ़ा लिखा भाग यही, उन्हें दउए नहीं मिली गावे। पढ़ा लिखा के बहुत गावे का ढंग है, यही मारा तो दुर्गा पूजा माइकवा दीत नहीं हमरे लोग। चलो अच्छा गाई थे, सुनो सब जनी। हे राम नाम नदिया सुगम बहा जाई, जहाँ क्यों क्यों नहाय, क्यों क्यों नहाय, जहाँ क्यों क्यों नहाय। हे राम नाम नदिया सुगम बहा जाई, जहाँ क्यों क्यों नहाय, जहाँ क्यों क्यों नहाय। जहाँ क्यों क्यों नहाय। ए, यह देखो बिड़ाई। ए, अब और रहइ दियो, अब ना केउ जनी दादा गाओ बजाओ, नाहीं बाझ जाई लड़ाई झगड़ा कंपटीशन मा कि हम निक गाइत है, हम निक गाइत है। ई नाते हम तो चुप है, अब तो गायन जानी हन सबका माहौल देखी कर। हाँ दादा, ई तो कहा हमार पूजवा पठवा निक कनी बुक ग, चबवाइ लेहन दूर दूरियावा। अच्छा लाओ दियो अपन अपन प्रसाद सभे कोइछा मा धरे और चले और गाय बजाई भस सब, अब ना गाय बजा जाए नीका है। एक बार बोलो औसान्या माई की जय।